अबही आधी बोरी रह गया। नहीं, अब भाग ला हियाँ से तू सबको, नहीं लाठी ना निकाले के पड़े। अरे यार, जौन 1 किलो दे जा। रुक जा, लाठी लाई तो। भाग, भाग, ए भैया, भाग, भाग, भाग। यार बड़े। का हुआ छोटे? कहा तो एक गांव से यार मांग आई, ये इतना अनाज पाए। हाँ यार, आज कम मिला यार। कम मिला है ना? तो यार बड़े यार, ऐसा है, ऐसा गांव लिया चला जहाँ ज्यादा मिले। देखा यार, इतना नहीं थाम पावत है, ज्यादा मिल जाई का थाम भैया। अगवा लोड हो जाई, मतलब अच्छा से थाम अब। हाँ यार, हमहू कऊ बोरी लेहे है यार हेमा। हाँ, अंदरवा अब एक बोरी और है। हाँ, हाँ, पूरा भर के चले के है। हाँ। रुका, हमरे पास एक जुगाड़ है। अच्छा, कौन वाला? रुका, देखत बतावत है। देखा? ई का करता है? अरे यार, ई जुगाड़ आटा है, जौनी में जाए के है, जौनी में ऐसे उड़ाई ना, गर्दा जौनी में जाए, वही में मांगे चले के है। अच्छा, वो ढेर मिली का? हाँ, हवा के रुख में कहते नहीं, हवा के रुख चले, अच्छा, वही में बह जाए। अच्छा, हवा के रुख मतलब वही में बह जाए, हाँ। जैसे पनिया लहर बह जाए। हाँ, तब ज्यादा मिली। चले चला फिर। अरे यार। थामा साइकिल अब की, हाँ? हाँ, अब की थामे है यार। या, ई गाँव आई गवा। यही गाँव पहले आवा एंट्री करी। अरे, कहीं यार, बड़े मियाँ आराम से चलावा साइकिल, हमें पंचर हो गई। 10 रुपया हम खर्चा हो गई। यार छोटे। का भवा? वह गाँव तो दिखाई लाग। हाँ, चलो मांगी यार। मांगे से पहले गाना गावा चला, जना जान जाए भिखारी आई गया है। ओ, आई सी। हम गावत है, तू बजावा। अच्छा, ठीक है। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, कभी दारू पिला के तो देखिए। ई का गावत है? गाना गावत है। ई कौन गाना यार? जौन का कहत नहीं, टुनो मिले के रहे तो वो टुनो तो गड़बड़ाई देत है। अरे मिक्स वेज बनाई थे, मिक्स वेज जना तई वायरल हो। इस तरह मिक्सर ना बनावा, नहीं तो मिलबो ना करी जौन मिले उले के रही कुछ। मिली यार, चला। अब की बोरी भरे का है फिर? हाँ यार, चला। ठीक है। चला, ई घरे में दिखात है केहू। हाँ, दिखा तो है। केहू है भैया? अरे यार, कहाँ दरवा खसोरे जात है? अरे हम कहे तू आवाज मारा था तो हमके लखत चली। अरे यार, हमका लखत चला जात, अंदरवा घुस जाए, चोर चोर कह के पीट दई है। बा, पीछे हो, पीछे हो। हाँ यार, यो सही कहा था। अब घुरावा, हम बहुत थक गए यार। केहू है दीदी, बहिनी, बिटिया, भैया, अरे का हो? आवत जा। का हो? हाँ। तो हाँ, यहाँ रिश्तेदारी आएगा? रिश्तेदारी नहीं है यार। तो का इतना प्यार से बुलाता, दीदी, बहिनी, बिट्टी, बिटिया? प्यार से बुलाए, जल्दी बाहर आई हैं। कहिए कि वाह, ये रिश्तेदार क्या फूफा है रे? हाँ, हाँ, उनके फूफा लगता हुआ। चला, हाँ। घुरा, घुरा बाजी। भैया रे, केहू है? बहुत लेट। बहुत लेट करता है यार, लागत है कौनो मेहरारू है। माल ज्यादा मिली लागत है। ज्यादा मांग्या? हाँ। ऊपर से पैसों मांग्या, हाँ? हाँ, ठीक है। बोला, केहू है? केहू है? केहू है भैया? अरे आवा बहरवा। भिक्षा दे दे भैया, अरे। के अबे फार चिल्लाता है, इहाँ दुपहरिया में सोव नहीं देता है? यार भैया, हाँ? तू तो कहा, का कहा दिन कि कौनो मेहरारू भाई बहरवा निकलिए घर से, हमके कौनो लक्ष्मी उक्ष्मी होइए, ज्यादा माल मिली। तेनहु तो साँड़ देवता है। ओ, आई सी। चला, कहा, कहा था, सुना। के अबे हमका सोवे नहीं देता, दुपहरिया में आके हमका परेशान करता है। या हम सब भिखारी है। आ, तई ज्यादा राग हो गई है, तई नीचे करा राग। अच्छा, अच्छा। हाँ। भैया भिखारी है, भिखारी। अब ठीक है? अब ठीक है। अब मांगा। भैया कुछ भिक्षा उच्छा हो जाई दे भाई। का भिक्षा उच्छा दे यार तोका? एक तो दुपहरिया में हमार नींद बेकार करे बाटे और ऊपर से भिक्षा मांगत बाटे। केहू घरे ओरे में है नहीं, अभी हम ना देबे। केहू घरे में नहीं है ना? नहीं। यार भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। कहा? कहत है। हाँ। अरे यार, ई बहुत अकड़त है यार, का कहत हिन? ई कोनो दादा वादा बहाना मार के ओकरा ज्यादा माल मिली। रुका, अब हमार देखा दिमाग। हाँ। भाई देखता तोहे दादा कहे यहाँ कतौ, हम सोया बाद में भाई जाई, हमसे जाई भूखन मारत है भाई 3-4 दिन से। अरे यार, एक तो यार दादा एक भैया काम रे। बताए देत यार, दादा कहे न का दे, हाँ। कहाँ मिला रहे हैं? अरे रस्तवा में मिले ने कतौ जात रहे ने। अच्छा हाँ, खेतवा जात रहे। अरे हाँ, वही हमका मेड़वा ला मिले ने यार, अच्छा, मेड़वा ला, चलो ठीक, हम दे देते हैं देखा यार। जा, देखा ला। यार हमार नींद बेकार कर गया यार। अरे वाह यार, माल मिले वाला है। चुप रहा, चुप रहा, सब कोई गई, इहो ना मिली, चुप रहा, झूठ बोलता। मुझे नींद ना आए। इतना बड़ा है यार, तबो तोरे नींद नहीं आवत है। अरे मतलब माल मिले वाला है। है ना? या। लावा भाई, लावा। भगवान तोहार भला करे। भगवान तोहार भला करे। रखा है, अब बहुत पुण्य होई, जान ला। अरे यार भैया, हाँ। समरथ नहीं है। अरे ढंग से दबावा ओका, जाना भाई। पढ़ ला लिखा, तू बहुत बड़ा आदमी होइ जा, तोर बहुत बड़ा घर हो, गाड़ी हो, बंगला हो, चार पाँच ठी नौकर हो, हमरे जैसा भिखारी बहुत दाम भैया, भैया आईटीआई पास कइला जान ला, आर्मी में नौकरी पाई जा, फर फुर फुर से अनर से निकला। हाँ भाई। हाँ। अब लावा आधी बोरी और बढ़ाई दे जा भाई। आप काहे आधी बोरी दई दी हो? अरे यार, इतनी देर तारीफ करे घामे में यार। तू सब तारीफ करता है, तो तारीफ करके का करी मांगता है? अरे भाई। निकल ले, नहीं सबको बहुत मार मारब। अरे भाई, तब मेहनत करे है, हाँ। हवा में निकल ली, नहीं तो ये छोड़ ली मार तो। तू डेराता है ज्यादा। अरे भैया, हमारा सर फट गया। रुका यार, भाई, जाई जा यार कुछ। यार, नाही बा कहते ना, इतना दई दिन बहुत आए तोका सबका। तू सब एक तो योगी का कहीं छोड़ दे यार सार। हाँ। हमारा सब खेत चर लग गवा, जौन थोड़ बहुत मिला है, वो तू सब जबरदस्ती मांगता है। जबरदस्ती नहीं मांगत है भाई, तारीफ करे तना और कह दी। नहीं, अब तारीफ न कर भाई, जौन पढ़े लिखे के रही, हम खुद पढ़ लिख लेबे। अरे यार भैया, फॉर्च्यूनर से नहीं तो थरवा से घूमबू। चला, जब घूमब तो तोका सबको नंबर दे दे, अपन खुद आए के हम दे दे, फिर से एक बोरी दे देबे। अब भाई आधी बोरी दे दे। नहीं, अब भाग लाई यार तू सबको, नहीं लाठी ना निकाले के पड़े। अरे यार, जब ना 1 किलो दे दे। रुक जा, लाठी लाई तो। भाग, भाग, अरे भैया, भाग, भाग। कहाँ गए सारे? कस यार, भाग गए का? सारे इनके तारीफ कई कई का कहती है, मांगा तो है यार गेहूं चावल। हमें बताई इनका, अब की दिखाई गए तो इनका कहूँ भी दिखाई गए, बहुत मार मारा। गाड़ी आवत गया है भाई। कहाँ बड़े? वाह, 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 रुका, रुका। कहाँ? अरे, वो कई किया है यार। रुका, रुका, रुका। रोक, रोक, एक बगल, बगल, रोक, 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 रोक। अरे यार, देखा ना यार तो का? अरे तो वो काहे खड़ा है? अरे यार छोटे भाई, हम गिरा ना होई तो ठोक देते हैं हमका। ई बिना तनका हम पेलत है धाई के। यार तो का दिखावत नहीं तो है? गुंडई हो गया है का, हाँ? गुंडई कौन यार, नहीं गुंडई यार यार? भैया, हाँ। हमसे मांगा मतलब ऐसे रास्ता खड़ा हो, रुक बे। अरे यार अरे भैया, यार, तो मांगा भिखारी है भाई, हमारे सब काम है मांगे हम आपसे जान ला। भिखारी है, जबरदस्ती रोक ले बा। भैया यार, अरे तोसे हेल्प मांगत एक ही जने बोला है कि तो तुहिन बोला कि तो नहीं बोला। अच्छा भैया, तुहिन बोला। यार भाई जानता है? हाँ। हमसे बहुत असहाय है। तो हम का कुछ मदद कर दे, अन्न दे दे, कुछ चाउर उर हो। अरे तो यहाँ हम रस्तों में अन्न लेके रहता ही। अरे यार भैया, गाड़ी अच्छी खासी ले या, कुछ पैसवा ही दे दे भाई। अरे यार, पहले हथवा हटाउबा यार तू। ये लाइफ में हम गाड़ी पहली बार देखे। भैया कुछ दे दे यार, पैसे दे दे यार। अरे यार, पैसा देखा था कुछ है हमारे जेबा में? आए, हम सब एक गरीब असहाय एकदम आदमी है। उतर जाई? नहीं भैया, उतरा जिन, देखत है। तो हियाँ, ए, हियाँ यार। शांति से खड़ा रहे। का बा बड़े? बात करे देवे नहीं यार। भैया, इतनी महंगी गाड़ी पहली बार देखे, चढ़ाई चलावे के मन कहा था हमार। टेंशन ना ले, मुँह से अब मांग मांग ऐसन गाड़ी खरीदब, हाँ? पहले कुछ मांग ले। यार, हमका रुकाए काहे है यार? भाई, कुछ पैसा वैसा हो दे दिया भाई, अन्न तो लेहे नहीं है। कैश वैश नहीं ले चली थी यार हम। अरे भाई, कुछ कह दिया, कैश नहीं ले, देखा छुट्टा पड़ा होई भाई। छुट्टा उट्टा एको रुपया नहीं है। यार, इतनी बड़ी गाड़ी ले या, तोरे पास छुट्टा ही नहीं है, ना पैसे ही है। एको रुपया नहीं है। तो यार, इतनी बड़ी गाड़ी ले, तोरे का मतलब हुआ है भाई? अरे यार भैया, आजकल फोन पे चलता है ना, तो वही हो जाता गूगल पे। ये मतलब फोने में पैसा वैसा होई फिर भाई? हाँ, फोने में है 50 रुपये। अरे यार भाई, वह दे दे भाई। अरे यार, दोनों जने तो अच्छे घराना के लागत है, पढ़ा लिखा लागत है, तू लोग भी कैसे मांगत है? सही में? और का? बहुत भैया मजबूरी है यार। भाई। इतना मजबूरी आएगी तोरे ऊपर? बहुत इतना मजबूरी आ गया है, सोचत है पैसा मांग के हम कटरीना कपूर ला पहुंच गए। कहाँ? भाई, अरे पागल है, तनी जानता भाई? हाँ। इनके भैंसी के जानता ऑपरेशन भा भाई, पैसा 1 लाख रुपया लागत है, ई ना पैसा 1 लाख हम दे देबे? अरे भाई, कुछ तो मदद कर, कहा थी ना, बूंद बूंद से घड़ा भरत भाई, कुछ मदद कर दे, फिर हमार जान ला भैया, पूरा घड़ा खाली भैया, जान ला भर दे देता ही तहीं कहीं के। हमारे पास कैश नहीं है यार। अरे भैया, फोन पे कह देता है यार। देख, तुमन नहीं गया था यार, लेकिन मजबूरी है, दे दे भैया। शकल देखा भाई हमार सबके। शकल देखा तही ना, रास्ता में खड़ा होकर रोका लेता। बहुत गरीब है पसीने से एकदम करिए होइए भैया, जान ला एकदम। कुछ दे दे भाई। कुछ ज्यादा अच्छा लगा। भैया, कुछ दे दे भाई। अरे यार, फोन पे है, कैसे दी यार? भैया, मोबाइल ये निकाल, फोन पे में है ना? हाँ। छोटे? हाँ भैया। अपन निकाला सिस्टम तो। सिस्टम? ला, क्यूआर कोड ला, पकड़ा। मतलब फोन लिही है, तू गरीबो है। अरे, इमरजेंसी खातिर है। इमरजेंसी खातिर ले ले। जैसे तुझे पैसा नहीं देते ना, कैसे कराए ली थे भाई, का करी, जरूरत में रखे पड़ा है। जरूरत में रखे, स्कैन स्कैन 15,000 फोन लेके चलता है, गरीबो कहत है ऊपर से। 15, ई सेकंड में 1500 भैया, हमार दबउआ 8 तो दब जात 4। अच्छा। हाँ भैया। कह दे भाई, कह दे, तू कुछ कह दे भाई पैसा। तो रास्ता भर में हम ही तोका दिखाने। और केउ आई तो ऐसे रोकाऊ ना भाई, तू कह दे जा। मतलब करे के पड़ी जाए। हाँ, कह दे भैया। जबरदस्ती है। इतना नहीं, जबरदस्ती नहीं। अरे यार भैया, कह दे यार भैया, बहुत हेल्प कह दे तुम। अरे यार, तू सीधा खड़ा हो पहले, हम एक चला। ओके भैया, निकार मोबाइल करते नहीं। अरे यार, तो हम निकार करत है, तू हथवा काहे डाल रहे बोल? हथवा नहीं डाला तो खसकावत है, इतना टाइट जेब है तो। अरे हम निकाल सकी थे यार, हमारे हाथ भैया यार, बहुत बढ़िया गाड़ी है, कितने में लिहा है? सस्ती नहीं है। सस्ती है? कितने की है? लावा इनका खोलौबा। 15 रुपया क्या? अरे यार, छोटे खोला यार, क्यूआर कोड, पैसा लिया। खुल गया भैया। हाँ, होइगा। होई गया भाई? हाँ, होइगा। 1 रुपया होइगा है। 1 रुपया? 1 रुपया? इतनी देर रिक्वेस्ट करे, घामे में खड़ी दोपहरिया में 1 रुपया तू भेजे यार। फिर कितना ले चाहता? कम से कम 501 रुपया चाहिए। मुँह दिखाई नहीं देगा, समझा? 501 चाहिए। अरे यार, मुँह दिखाई नहीं करिए तो अरे भैया, मुँह दिखाई नहीं, हमरे मुँह न देख के कह दे यार। तो हाँ, मुँह तो शुरुए से अच्छा है। एकदम मासूम यार, चेहरा है। 1 रुपया करे यार, भीख मांगे वाले दिखाते हैं। तो 1 रुपया हम। ठीक है। वाह, एक गाड़ी यार, तोरे वजह से वो नुकसान होता है। जान ला, निकल गया यह गाड़ी। नुकसान होता है भाई। जाए तो उनका रुकावा ना। तू पहले देबा पैसा। अरे नहीं दिन यार। और देबा यार। अरे यार, चला यार। अच्छा, तू निकला, एक 10 रुपया और दे। 20 रुपया कराए ले, विमल खाए खोई जाए। 20? 20 दे यार, 20 दे। हाँ, होई गया। होई गया, तू निकला, निकला। जा, जा निकला। आप जानता है? 50,000 अकाउंट में लेके निकला कर। चला। गरीब मनई। आवा भैया। आवा भैया। अरे भाई रे। अरे यार भाई, उठा यार, ये तो साला भैया, मैं आईफोन पकड़ा। फूट गया तो भाई। अरे यार, ये तो निकल गया यार। भैया, बहुत मेहनत से मिली है, कुछ भवत नहीं। नहीं भाई यार। हाँ यार भाई, ये चल, अब दूसरी जगह देखा जाए यार, ये बहुत हो गया।